अब गठा है, अब बहुत नीक गठा है। भगवान कसम काव कह देई, अपने मेहरारू का नैहरे वाली बस मा बैठाए के बाद जवन सकून मिलत है, ऊ सकून सारे संसार के दौलत जो मिल जाए तबो नहीं मिल पावत। अब गजोधर पांड़े अगले 15-20 रोज तक ऊ तांडव करिहैं यह इलाका मा कि देखहू वाले सोचिहैं कि के आइ गए हैं नवा मनई। आहा। अब चली, अब जय जनी से मिलै खरती तड़फत रहेन, सबका फोन फान कइ के सारा जुगाड़ आजै सेट करब। अब लम्बर लगाएब, अगले 15 दिन तक एक के बाद एक, एक के बाद एक। ई तू काहे एतना दुखी हो भइया, काहे मुँहवा लटकाए घूमत हो? तोहरो मेहरारू तुहें दुखी किहे है, हैं? अरे बोलो भइया, काहे एतना तकलीफ मा हो? हमहू कवन बेबकाई वाला सवाल पूछ लिया त सारे कहिया। मने यह संसार मा चूंटी माटा से लइके हाथी घोड़ा तक कवन यस जनावर बचा है जेकर मेहरारू तबाह न किहे हुए, धत्त न बलाए देहे हुए। भइया तू चिंता न करो, अगले 15 रोज तक गजोधर पांड़े एकदम खाली सत्यार बाटे, निरा सत्यार। चलो आ जाओ हमरे शरण मा, तुहू माल फूंको, कंचन काटो, केहू रोके वाला नाहीं है। बोल जो हमार लाल, मेहरारू से तो दुखी हो। देखो, अगर तू मेहरारू से दुखी हो, तबै तोहार इलाज गजोधर पांड़े के लगे है। और कौनो बात हो तो भाई अपने रास्ता जाओ, जहाँ तोहार हिसाब किताब बैठे तहाँ बैठाओ। मेहरारू वाला संकट है तो गजोधर पांड़े के लगे चलो, तुहू आराम से मखमली बिस्तरा पर सो और हमरे साथे माल फूंको, कंचन काटो। नवा नवा हिसाब किताब रोज सेट कराई तोहार। जाओ, हद बने के रे, कुछ बोलबो तू। बेटा ना बोले चाले खुए तो हमार कपालत्ता दिया दशा कुल सूंघ लियो। अब संझा के 5 बजे गांव मिर्जापुर, पोस्ट गायघाट, जिला गोंडा पहुँच जाओ हचाक जनी, तोहार सारा इंतजाम हम कई के राखब, बाकी कौनो चिंता करबे न किहो। या सा भइया, तू बोलत चालत तो हइये नाहीं हो, तब एक काम करो, आपन राह देखो, मन कही तो आयो, नाहीं तोहार जहाँ मन कही तहाँ जायो। काहे से कुल 15 रोज गनिका मिला है, और वहाँ से यक्का सेकंड गजोधर पांड़े जाया नाहीं जाए दीन चाहते, ठीक है? अब जाओ तू आपन अपने रास्ता, हमें चले जाओ जुगाड़ मा। हेलो फूल कुमारी, अरे मौका मिल गए, यसे बढ़िया गोल्डन चांस कौनो नाहीं मिली। राम प्यारी का कह दिहो काल खरती। अरे तुहें खरती तमाम ठंडी का जैकेट वाकेट खरीदे के रहा, कपड़ा लत्ता खरीदे के रहा, वका कुल नाहीं लेबो तू? कही था गजोधर पांड़े एकदम सत्यार बाटे। मलकिन हमरे 15 रोज खरती गए बाटी नैहरे, ये एकदम खाली फ्री, लड़िकवो सथवे गए बाय। केहू नाहीं है, चिरई पूत नाहीं है, हमें क्या पूछे वाला। हाँ, तो देर न केहू। बात पांड़े जी, हमार मालिक आइ गए रहे ना दिवालिया महिया, तो उन्हें टिकसवा नाहीं मिलत बा, तमाम परेशान है। उ घरे छोड़ के कहूँ जाता ही नाहीं है, हम का करी? हमहू तुमसे मिले चाहत रहन, लेकिन अब ये घरा छुआए तब ना, मैं बिना इनके गए ना हो पाई पांड़े जी। अब यस है फूल कुमारी कि ऐन वक्त पर धोखा हमें बिल्कुल नाहीं पसंद आवत। ई तो बिल्कुल एकदम जान लियो कि अति होइ गया है। तोहरे पीछे इतना दाम कौड़ी हम खर्च करित है, जब जवन कहा तू तब हाजिर कर जाइत है। अब हमार गर्ज लाग है तब तू गर्ज पर धई के ठेंगा देखावे तैयार बाटियो, हैं? टिकट के बात ही है तो राम आसरे के दुकानी पठाई दियो, फोन के है जाइत है, काल के काल वो टिकट निकाल कर दिया है, ठीक है? काल ही वन्हे रवाना कर दियो। हम यह 15 दिन मा यक्का दिन खराब नाहीं करे चाहित, का बताए दिया बात तुमसे। राम प्यारी का कह दिहु और उनका चमफुलराव का कह दिहु, तोहरे पड़ोसिन तो हुए, उनसे सबसे एकदम बिल्कुल सटीक बात बोलियो कि गजोधर पांड़े एकदम सत्यार बाटे, घरे केहू हइये नाहीं है, रुपया धई के बैठ हैं, जे आइ जाबो जवन कह देबो तवन पेश कर देब तत्काल है। तब तो बहुत नीक बात तू बतायो पांड़े जी। ठीक है, तो टिकसवा के इंतजाम करो, काल्हिन पहुँच जाब हम संझा के। फूल कली दिल कटना और चल फिरा, नन्हा तीन जनी का फान फान मार दे, 5 दिन का जुगाड़ सेट। ओकरे बाद तांडव शुरू करी। वाह रे तकदीर, गजोधर पांड़े का तकदीर सोने कलम से लिखी है, का तोहरे सब जान लियो। फूल कुमारी, हमरे मलकिनिया का आज नैहरे जाए के रहा, मारे खुशी के न संझवा खायन यक्का रोटी न भिनावा खाए पायन, वह एक कप चाय खाली पिए बाटन। बहुत जोर से भूख लागे है, तो चलो तेका दल भरी पूरी और थोड़ा चाय बनाओ, चार छह ठो पहले खाए लेई, पेट में जांगर हुए, ओकरे बाद तब कुछ आनंद आवे। तार फोनवा आए तो हमहू मारे खुशी के कुछ नाहीं खाए पायन। खातिन रहन छोड़ छाड़ के चली आयन। चलो यही बहाने हमहू दुइ पूरी खाए लिया, थोड़ा पेट में दम होइ जाई। नीक गठायो तू पांड़े जी। तब कौन जवन चूरन दइके वन्ने पठाया है हियाँ से। तुहू जवन बेवकूफी वाला बात कही पूछ लिया तू हमसे। मने पांड़े जी के पास चूरन के कमी है? ऐसा ऐसा चूरन धरे हन हम कि जका एक दाईं दे दी ते चला जाए नेपाल, लौट के उमिर में ना आवे। लेकिन अब का करी, जैसा मेहरारू हुए तुहू जानत हो, अब बिना मेहरारू के गर्ज कहाँ घुसकत है। ये जवनिया तो चाहे जस बीत जाई, लेकिन बुढ़ापवा मेहररुआ कामे आवत है। यही नाते ओका ज्यादा खतरनाक चूरन नाई दे सकित। वैसा काम चलाऊं वाला 10-5 रोज वाला तो दे दिया था, जब मन कहा था तब। हे पांड़े जी, मोहरवा बहुत ढेर बात बतकही न करा, हमार तो कहा बा तुरंते घर में घुस जाओ, नाई जाओ केउ गाँव आँव देख लीस ना, तो तत्काल ही तोहरे मलकिन के लगे फोन फान कइ देई, ओकरे बाद हमरे सबका भागे के राह न मिली पांड़े जी। चलो घर में जौन मन कहे तवन कराओ, ई बहिरे बहुत ढेर बातचीत करब खतरा से खाली है नाई। भाई, उनके भाई के बियाह है 28 नवंबर का, वह वैसे हिलिहैं नाई, चाहे हम जवन रासलीला रचाई हियाँ, लेकिन वह खाली पेलई काका के चिंता बाय। ओकरे अलावा यह गाँव के पैदा नाई भाई जगह जो अधर पांड़े के चाई चुंगली कइ दिया है। मने केका अपने जिंदगी के चिंता नाई बा यह पूरे गाँव में। तू बहुत ढेर परेशान ना हुआ दिल कटना, वो कुल बात छोड़ दो, गजोधर पांड़े के ऊपर कुल हैंडल कैले हैं एक झटका में। चलो तैयार करो दाल भरी पूरी और चाय बढ़िया गर्मा गर्म अदरक डाल के। ई का होत बा हो पांड़े जी? मने अबहीं हम्मे घर से निकरे पूर पार 2 घंटा नाई बीता बा, अब यही लगारे से, आय? अरे नास कटाऊ नहीं का दलिद्दरऊ, कम से कम चका 2 दिन बीत तब जाए देहे होते, आय? आज पांड़े तुहे हम मार डारब, मार डारब, कौनो गुंजाइश छोड़ब नाई। चाहे जवन कुछ होइ जाए, भले हमें फांसी डामर होइ जाए, लेकिन तुहे नाई छोड़ब। ना, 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 ना। अरे राम हो, अरे निचवो देख लियो मन फैला देवी निचवा। रोडवा में तमाम गड़हा बना रहत है आजकल, वहीं में गड़वा बाझ गए है, गिर पड़न है, हमार गोड़ टूटा से बचा है, और तू अलगे राग तान धई के पेले हो। वो तो यार दुई जनी भेटाई गई गाँव बहरे, तो कौनो मेर मोहारे तक ले आई, नहीं तो हमें तो लाग रहा कि यही रोडवे 5 दिन बीत जाई। कुछ समझे के कोशिश करो मन फैला देवी, हम बहुत बुरा चोटाई गयन है। रत्ती भर बचा है, तनिका भर, नाई गोड़ टूट जात हमार, बिना गोड़े खोई जाइत हम महारानी। मने तुहे क्या मर्द नाई भेटान पूरे गाँव के, हाँ? यही दुई जनी भेटानी रहा टेकुआवे खातिर, टूट जात वहीं मर जात तो कितना नीक रहा, हाँ? चले है हमसे कानून, तोहरे हम रग रग से वाकिफ बाटन संकटा प्रसाद के दमाद, ई कुल कहानी हमें न बतायो, तू कुछ न बतायो। अब नाई जो ढेर तोहरे सेखी आवत हुए, तो जूता उतारो, देखिए हिला के। उतारो जूता, जूता पैंट उतार के ठाड़ हो, हम देखी तोहरे कहाँ चोट लाग बा। अरे अब डॉक्टर घुंघरू का फोन किहे बाटेन, आवत है, बा पट्टी वट्टी करिहैं, तब तुहूँ देख लिहो महारानी। तू यमहा कुलिमा न बाझो, ई बताओ कि तू लौट कैसे आयो? जैसे हम तो बस में बैठा जना टिकसवो खरीद के तुहैं दे दिहन रहा, तब ई मोहरवा तू का करतियो? जैसे हुआँ मने बियाहे गौने का मौसम है, तुहैं हुआँ पहुँचे के चाही, अपन कार्य प्रयोजन थामे संभारे के चाही, तब तू हियाँ मोहरवा का करतियो भाई? आय? तोही का फूंकै सुलगावे आ रहन नास कटाऊ नहीं के। अब इज्जत से इनके दुनो जनी से हट के दूर खड़ा होइ जाए पांड़े। नहीं अब जवन नहीं तवन कर डारब हम। यकौ गोड़ तोहार तूर के और डेलरी में बैठा तब यहाँ से निकरब हम। ना, ना जीजी, इनके गोड़वा सही में चोटाई गए है, ज्यादा चोट लाग गए है। वही रस्तवा में परा चिल्लात कहरत रहे, तो हमरे दुआ जनी लौटी रहन बजारे से, तो हम कहन जैसे अब गाँव गिराँव मनई हुए, चीन्हित पहचानित है, तब यही से टेकुआए के ले आयन है। और कौनो एहन बात है, इनके ढेर चोट लाग है, ना भरोसा हुए तो खोल के देख लियो। उनका टूट जाए चाहे आग लागे बरी जाए, तोहरे दुनो जनी के मरहम लगावे के कौनो जरूरत नाहीं है। अब यही लगा दे हमरे मोहरे पर से तित्तिर होइ जाओ तोहरे दुनो जनी, नहीं हम सूरजमुखी मिर्चा कुटवाए धरे हन, अब्बे भरुआए दियब। ओकरे बाद तोहरे दुनो जनी के ऊ हाल होई ना कि कत्थो करम लायक नहीं रह जाबो। मने देखा यह जबरई, हमरे लोग तो कहे लाओ मदद कइ देई, अब ये हमरे दुनो जनी के ऊपर चढ़े बैठत ही, मने यह कौनो शराफत हुए? नियकी का जुग जमाना नाई रहि गया है, खतम होइ चुका है। अब मनइन के आँखी में सोरे के बार जाम गए है, देखै नहीं चाहते केहू का। देखा यह सहजरइयन का। तहसे भगबे हरामजादी कि मारी तोर मुँह उहाँ कुल फूट जाए। अब्बे मारत मारत भरता कइ देब तोहरे दुनो जनी की तोहरे से दफा होइ जाई। तू इनके कवन इलाज कराए रहे हो, कहाँ मरहम लगावे लगवावे के रहा, एका हम खूब नीक के भाँफित है, ठीक है? अगर ये गजोधर पांड़े छू, ना छू, वही दरिया चोटिया लाग है, छू ना, ना, अब्बे प्राण निकल जाए, बहुत पिरात है, राम दे, रह दे। अबहीं नाई पिरात, हमें कुछ पिराते नाई है, अब पिराई। ठीक से पिराई, पूरा जाड़ा पिराई। आज तोहार हम ऊ हालत करब ना पांड़े जी, कि जिंदगी भर तोहे न भुलाई ई मार आज के। अम्मा, हम ई बैगवा लादेन खड़ा रही कि उतार के धइ जाई, बड़ा गहरू है अम्मा। चुप्पे खड़ा रहा, दहिजरा पुतौ, ना तुहू पटक के मारब, अब शांति से वहीं खड़ा रहा। रहा जो मनफैला, रामो राम हम चटाई गए हैं, देखो गोड़वा हमारा वहीं तक ऐंठा है। रहा दियो, एक तो वैसे हमें दंड मिला है, ऊपर से तू और दंड दिए में लपटियान है ददई, कुछ तो समझे बूझे कोशिश करो। सही चटाई गए बाटन, कहो तो कसम किरिया खा ले देवी, ई छतिया पर से उठ जाओ, तू वजन बाटी ढेर। जैसे घंटा भर एक मोहलत पइहन दहिजरा पुतौ तुरंत आपन खेल चालू कर दे हैं। आज तोहर उहन मुँहे मुँहा मारब, एने देखे लायक न बचौ तू। अरे सारे, तोय हमारा लड़का हुअस रे, हाँ? कौनो मेर का अपने माई का हमरे छतिया पर से उठाए ले भैया, उठाए ले, नाहीं तो अब्बे हमार काम पैंतीस होइ जाई। जब जिंदा रहब तो तोरे बहुत कामे आई भैया, उठाए ले, बचाए ले हमरे। बाय बापा, अम्मा कहिने बैगवा मुड़वा पे लादे ठाड़ रहव, तो हम कैसे बचाए लेई तुहैं? अब तुहैं बचावे के चक्कर में दू तीन दाईं हम परन है, तीनों दाईं मारे गयन है। हम ये मामला में ना घसीटब, तोहरे दू जने आपसदारी में निपटब, सुलझब। हम जहाँ ठाड़ हन, तहाँ बहुत ठीक बात ने। सारे कहिया तुहू मारत हो, या ऊ मारत ही। हम दुनो जने से मार न खाए पाइब, तोहरे दू जने निपट लियो। जब तू एतना अकिलमंद पैदा होइ गए बाटे हमरे कुल खानदान मा, तो अब का कही, अब कैसे कही? हे भगवान, अब तू ही सहाय लागो। हमें तो आज बड़ा गाह दिखाए पड़त है दयू। अरे मनफैला, बैठे के और बहुत जगह है भैया। ई पांड़े जी के छतिया पे काहे तू चढ़ी बैठी है ददई? उतरो, उतरो, जल्दी उतरो भैया, उतर जाओ। नहीं, नहीं काका, तोहरे सब बीच में न पड़ो। आज ये एकदम हद पार कर दे है, नहीं हम न छोड़ब, न छोड़ब, न छोड़ब। नहीं, नहीं, छोड़े बाड़े वाला कौनो बतकही हमरे सब करते नाई बाटन मनफैला। तू पकड़ के रखो, बल्कि हम तो कही थे बांध के रखो, छोड़े बाड़े कौनो काम नाई है। खाली छतिया पर से उतर जाब ददई, नहीं तू कम से कम 60-65 किलो के बाटू, कितना देर थामी पइहैं यार, हाँ? उतर, उतर जाओ भैया, उतर जाओ, उतर के तब बात करो ना। काका, कौनो मेर खींच के का निचवा करो, नहीं हमार सांस रुके के तैयारी में है, अब बंदे हो जाए वाली है। वाह, देख लियो। अरे उतरो भाई, उतर के बात करो ठीक से, मनई घटे। सारे कहिया बताओ, बेचारे छतिया पे चढ़ी बैठी हो तू। हाँ, अब बताओ का समस्या है? ऐसा छाती वाती पर बहुत देर तक नाई बैठक चाही मनफैला। दिन दशा खराब चलत बा, अब्बे परान निकल जाए बेचारू के, तो हो दे कह के रह जाबो, और कुछ हाथे नाई आई। का भय माजरा, का भय? अरे का कही काका, वो है रोज रोज का खेला है, इनका कुछ समझ में नाई आवत कि इनका हम का करी। हमरे नैहरे जौन हमरे भाई बाटे मरकाहे, उनका बियाह फाइनल होइ गए है। यही 23 नवंबरवा का शादी है उनका। तब वही में हम और हमरे नैहर दिन जात रहन इनके मामा खिया। तो वे गए, हमें बस में बैठा दीन और चला आए अपना। तो उ बसा राम के मर्जी 1 किलोमीटर जाए के वहीं खराब होइ गए, ओकर कोई गियर उयर खराब होइ गए, उ आगे बढ़बे नाई के, सब कुल सवरियन का उतार दिए नीचे। तो वहाँ टेम लागत रहा, तो हम कहे नैहर दिन भैया यहाँ बैठे का फायदा, तो चली घर आए, बाद में आई जावा जाई। तो हम वहीं से लौट आएन काका। अब लौटन तो हियाँ का देखी थे, एक नाई ये दुई दुई जनी के लेहे टहरावत है काका। मने एक्कौ 1.5 घंटा नाई भय रहा हमें घर से डंडियाने। अब वतनन देर में इनके रास लीला चालू होइ गए। अब तू बताओ यह मामले में हम का करी, हैं? या ये छोड़े वाला काम किहिन है? हमार तो कुछ बुद्धिये विवेक नाई काम करत कि इनके हम का करी, कि तो कुकुरवन अइसन के गटई में पट्टा बांध देई और हरदम साथे साथे पीछे लइके टहरी है। अब का करी बताओ काका? नाई, नाई, मनफैला, जैसे हमार कहब ई है कि आदत और मौत के कौनो दवाई आज तक बना नाई है, कहूँ नाई बना संसार में। तो पांड़े जी के आदतिया तो हुआ है। अब एका ऐसा मान के संतुआ करा और का करबो? मारे पीटे का लाभ है? जैसे अब कहूँ ठाँव कुठाँव लाग जाए और बेचारे खर्च होइ जाए, तब तुहें बिना मतलब के कुल ओढ़े बिछावे के पड़ी। अब कानून कायदा इतना सख्त बा, ई थोड़ा देखी कि तू इनके मेहरारू हो, तू ही मदारी हो। तुहें सारा संसार गलतै कही, केउ नीक कहे वाला नाई मिली यह दुनिया में। हाँ मनफैला, अब जैसा जौनी मेर बाटे तौनी मेर इनके साथे बिताओ और का करबो। नाही काका, ये आँखी के सामने देखा तो न बर्दाश्त कर पाई, चाहे जे कहे चाहे जवन कहे, हम देख के आँख तो न बंद कर पाई कौनो कर्मे। नाहीं, नाहीं मन फैला, एका संतोखै के है फायदा बा, नाहीं तो कहियो बहुत ज्यादा खाले चली जाबो, एका हमार बुजुर्ग कहा तो मान लियो। ठीक बा काका, अब तोहरे लोग कहत बाटे तो कौनो न कौनो मेर तो मना का मनावही परी। ठीक बा, चला पांड़े दवाई वाई लगाई दी अब तोहरे। पांड़े? अब पांड़े जी तो अलोप होइ गए, अबहीं यहीं ठाड़ रहे 2 मिनट पहिले, पता नाहीं कौने बीच में चंपत होइ गए वह। तो देख लियो काका, देख लियो, 1 मिनट निगाह से ओझल भए, तुरंते गायब होइ गए। अरे अब जाए दियो, जैसे मार पीट देबै किहे है मतलब से जाए दे, तब कहूँ आड़े वलते बैठ के आपन सुहरइहैं उहरइहैं और का करिहैं, चोटिया तो लागे है उनके देहिया मा। अम्मा, अभी बैगवा हम नीचे धरी कि ऐसा लादन ठाड़ रही अम्मा। तू दहिजरक पुतऊ, अकिल बुद्धि तोहार धंसई चली गए बा, जतन एका घरम धई दिया। का रे सारे चापर नाथी, बौरहा बौचट, जब तका हम दुइ दुइ टिकट का दाम दिहन, 100 रुपया फालतू दिहन कि अन्हा दुनो जनक लइ जाके सीधे हमरे ससुरारी छोड़े नथुनिया मोड़ पर, त तै सारे यही बिचवा में काहे उतार देस रे? आज बच्चा जतना चोट हमरे देही पे लाग है ना, वकर डबल तोहरे देही में लागी। वह मार मारब तुहैं ना कि दोबारा से ई काम चोरी तू छोड़िन देबो एकदम से। अरे नाही पांड़े बाबू, हमार कौन मिस्टेक है भाई? जैसे जब बसा खराब होइ गए, नाही चले लायक रही, तब तो हम सब सवरियन का उतारन है। तो मन हमार कौन गलती है भैया? मशीनरी हुए कहूँ भी खराब हो सकत है। तू अपने कान्हे बैठा के काहे नाहीं लइके गयो? जब तू रुपया लइ लिहो हमसे, 100 रुपया फालतू लइ लिहो, तो तुहैं अपने कान्हे बैठा के लइके जाए रहा हमरे मेहरारू का। तू रस्तम काहे छोड़ो? हमार सारा प्लान फेल भय है, जतना ही मार परा हमरे देही ना, हमार खून छनक रहा है, तुहैं हम मार डारब आज। जब हमार तोहार करार होइ गए कि अन्हा नथुनिया मोड़ के पहिले ना छोड़ो, और वका खातिर तुहैं हम फालतू रुपया पैसा दे दिहन, तब घरा कैसे पहुँच गई सारे? हाँ, बताओ हम्मै ताई। आज बच्चा तोहार आखिरी दिन है। ई जौन सरकारी कुर्सी पर बैठ बैठ बिना काम के तनख्वाह लियत हौ, वकर आज सारा खामियाजा तुहैं भोग लेक परी यहीं। मार डारब हम तुहैं, बिना मार डारे हम्मै संतोख हइये नाई बाय। अरे नाही पांड़े बाबू, तू इलाका के बड़ मनई हुआ, जमींदार हुआ, मारो पीटो न भैया। जतना तोहरे लाग है, वतना तो नाही बर्दाश्त कर पाई। इहे तोहार मना कहत है तो चार छह झापड़ मार लियो। हम हाई ब्लड प्रेशर, शुगर, ई कुल के मरीज बाटन, जब इतना चोट लाग गए तो यहीं मर जाब। हमें लड़के बच्चे हैं भैया, तो दो चार झापड़ मार लियो, तोहार मना कहत है। अब बाकी तोहरे मलकिन का हम घरा से उठा के लेके आई थे, चाहे उनके गोड़े भहराए पड़े के परी, हम कौनो मेर उन्हें लेके जाब, छोड़ देब भैया, माफ कर दियो। अब जैसा बसा खराब होइ गए, तब हमार कौन गलती है? हाँ, यहाँ एक रास्ता बचबै के है बा तोहरे लगे। तो सोझे हमरे घरे जाओ और उन्हें समझाए बुझाए के कौनो रकम बस मा लाद के ले जाओ, सोझे उनके नैहरन छोड़ो। जाओ संझा के हमें घरे देखाए पड़ गई बच्चा ना, तो तू अपने घरे नाहीं देखाए पड़बो, ई वादा है पांड़े के। नहीं, नहीं पांड़े बाबू, वो तोहरे घरे नाहीं देखाए पड़ी है, ये हमार वादा है तुमसे, तू चिंता न करो, चाहे जवन कै डारे परी हम उन्हें लेके आई।